बहुत बहुत धन्यवाद आप सबके। कौन धन्यवाद बच्ची, ई सब तो मानवता आटे, ई सब करे के चाही। चलो सब ये लागे लहास लेके चलो, आज सब छुट्टी करो, ठीक है? दादा, दिन भर एसी में बैठा रहत रहन हम। हाँ। सर्वर डाउन कई के। आज तू हमार सर्वर डाउन कराई दिहो। भौजी, अरे कलिहाँ समोख हमसे बतिया भई रही है, कलिहाँ तो ठीक ठीक रहे, का भवा अचानक खतम होइ गई? का बताई भैया, गेहूं काटे के ताई काल मनई का ढूंढे गए रहे, एको मनई मिले नहीं, खाए पी के लेटे, बस वही टेंशन में मर गए। इहे आय भैया, जौन सब कहे हैं कि आपन सोचा घूमा और राम के सोचा मुहमा। नीक नीक रहे, आज खतम होइ गए। खबर मिली, हमहू ड्यूटी पर से भाग के आई था। भैया, कलिहाँ समोख बतिया भई रही, और कलिहाँ नीक नीक रहे, संझवा के बातचीत भय है, बाराती जाए के बात भय है। अब यही आय, बारात जात रही है, अब यही जान लो कुआं बेहा जात रहे सबही। अब हड़बड़ी में हमहू भागत आन ही, काव करी? भौजी रो ना, भगवान के आगे केहू के चली ना है। परसुइया हमरे लगे गवा रहे, कहिन एटीएम के पासवर्ड बनाइ दियो, और यस पासवर्ड बनायो के भूली ना, आज अपने पासवर्ड भुलाए गए। ऐसे है भैया, परसों एक्टिवेट करवाइन, पता नहीं भवा कि नहीं भवा, आज अपने डीएक्टिवेट होइ गई। का करबो भैया, उनके आगे केहू चली बाय। देखत तो हो भैया। जानो, गेहूं वहूं काटे के परा बा। हमें लागत बा थ्रेसर व्रेसर कटाई उटाई के ता पैसा निकलवाए गवा रहा होइहैं। उहे पिन उन बनवाए रहा होइहैं। हाँ, हाँ, वही आवे बतिये है। बच्ची, तू चिंता ना करो, अगर पैसा वैसा के जरूरत है हजार खान के तो बताए दियो, हम लोग गैर थोड़ो होई, अपने होई। अरे काकी, पैसा वैसा की कौनो टेंशन नहीं ना, गेहुआ वही सगरो खड़ा बा, ऊके टेंशन है, ऊ कैसे कटे? अरे कैसे ना कटे गोहुआ, अतना जने आवा हिन के सब कटइहैं ना, तेरही खाए तो 500 जने आइ जइहैं और मदद ना करिहैं। एक जने टाई पहिन के आए गए हैं, दुल्हा बना चला है, और सिक्योरिटी गार्ड सीधा वहीं भाग गया वहाँ ससुर। चलो सब इनके गोहूँ कटवाओ, कुछ मदद करबो कि ना करबो? दरअसल बात यह है चाचा कि ड्यूटी पर से आवा हन, हम सोच रहे मुहार के चला जाबे। अरे तो 2 घंटा लागे, कौन 50 बीघा काश्तकार है यार ये? मुसीबत में कामे आवे के चाहिए बच्चा, ड्यूटी तो रोज करबो। मानवता सीखो, मानवता। बतिया तो चाचा आपो सही कहत हो। हाँ। लेकिन भौजी हंसिया हंसिया इतना थोड़ो रखे हुई हैं, इतनी जल्दी कहाँ मिल जाए भाई? भैया हम हंसिया रखे हैं, रुको लेके आई थी। सब चीज के व्यवस्था कइके गए हो? लो भैया, तोहार जोड़ा सलामत रहे। लो भैया, उनकी आत्मा का शांति मिले। खुश रहो भैया। लो काकी। लो भैया, उनकी आत्मा का शांति मिले। लो भैया, तू कब मानत रहे में। अरे पकड़बो हो। हम भौजी दांती वाले से नहीं काट पाइत, हम देसे से काटित है। भैया, ये देसी वाली भी है। अच्छा। लो दादा, मरत समय तोहरा नाम लेन रहे। हाँ, हाँ, वो तो भाई मानत जानत रहे हमें। हमहू दुनो साथे बैठत रहे, दुनो साथे लगावत रहे, फिर पूरे ब्रह्मांड पर चर्चा होत रहा, शास्त्रार्थ होत रहा। चलो यार, जल्दी जल्दी काम निपटाओ इनके और इनके बोझ हल्का करो। चलो आओ जल्दी जल्दी। आखिर केहू काम करो, बहुत पुण्य मिले। यार, हमें बहुत जल्दी रहा है, हम सोचे ना सिर्फ मुहार के चला जाओ। अब हमहू ज्यादा जल्दी रहा, देखत है, आय? हमहू ज्यादा जल्दी रहा। हे बहिनी, तू कहाँ चलत हो? लहासिया के लगे केहू रहे कि ना? अरे दादा, लहसिया कहाँ भागी जाती है, पहले चली गेहूं कटाई, उनका आए के संझा काम निपटा लेबे। अच्छा, चलो ठीक बा, चल भैया जल्दी जल्दी। अब भैया किंचा जल्दी जल्दी कटाओ, नहीं तो यही जान लो हम रंडुआ रह जाबे, सब डेट जौन धरी बा आगे पीछे होइ जाए, यही जान लियो। अब ई समझो भैया, देखो कितनी जिम्मेदार औरत है, लहास मुहारे प छोड़ दिस मनसेधू के, लेकिन गेहूं पहले सिरजत बाटे। नहीं, नहीं, ठीक बा, यही बात हमहू भैया देखत हो। और जौन कुआं ब्याह जात रहे, हम गाड़ी में से उतर के भाग के आए, यही जान लियो। अब भैया देखो, व्यवहारी हुआ तो आवे के पड़े, ये आखिरी बारात आए भैया। हाँ, हाँ, हाँ। एकरे बाद के कहाँ आवत जात हैं? सही है भैया। बार बार रोक दो, बस पहुँच गो, पहुँच गो। भैया यही खेतवा आए, पच्छू से लगा लगाऊं। हाँ, और जल्दी जल्दी आए रहा भैया, और ढेर ढेर पहाटा ले हो तो भाई ठीक है, नहीं नखुना सोझे ले चला जाओ। अब भाई लहास दुआरे परी बाय। बस ऐसे लाइन आओ। अरे ढेर ढेर पहाटा ले ले भैया, दुए दाम कट के खतम हुए। बैठो। Ready, steady, go. केके फोन आइगा भैया? हाँ भैया। अरे भैया, कहाँ हो? तोहरे जनसवा में बैठा हन हो। बरतिया कब आए तहार? अरे भैया, का बताई, हियाँ रिश्तेदारी में मिट्टी होइ गए बाटे, ही ना आओ बाटेन। अरे हुआँ का करत हो यार, आज तहार बियाह है। अरे भैया, बियाह हमहू हुआँ से भाग आइत बहे, जान लियो, बहुत इमरजेंसी रहा, अब रिश्तेदारी में जनते हो। अच्छा ठीक है, खम्भा की व्यवस्था है ना? अरे पहलवा हुआँ पहुँचबो। हम तो जनवासे में बैठा यार, जल्दी आओ। हाँ, तो बस हम आइत बाय। चूतिया। अरे हे दुल्हा महाराज, जल्दी जल्दी गउहाँ काट लियो, ना तहार बियाह खरवासे में होए सारे। रो ना बहिनी तू, जल्दी जल्दी करो। अब बहिनी ठीक भवा? हाँ भैया। हाँ, पूरा कट गवा। अब चलो लहास वहास उठावा जाए। का कहत हो? बहुत बहुत धन्यवाद आप सबके। कौन धन्यवाद बच्ची, ई सब तो मानवता आटे, ई सब करे के चाही। चलो सब ये लागे लहास लेके चलो, आज सब छुट्टी करो, ठीक है? दादा, दिन भर एसी में बैठा रहत रहन हम। हाँ। सर्वर डाउन कई के। आज तू हमार सर्वर डाउन कराए दिहो। आओ जल्दी जल्दी। फोन आएगा भैया। हेलो। हेलो कलेश। हाँ भैया। अरे एटीएम छोड़ के कहाँ गए हो? एटीएम में चोरी हो गई है, समझ में नहीं आता है? अरे भैया, हम आवा हन एक ठी मिट्टी में हो। अब मिट्टी आप कीजिए, कल से ड्यूटी मत आइएगा। रखिए फोन। ए भौजी, अरे भैया, हमार तो नौकरिये चली गए, एटीएम हमार चोरी होइ गवा। अरे छोड़ो यार, 10-12 हजार की नौकरी ता मारे हो, नरक मचाए हो। चलो पहले देखो वहाँ हमारे लहास परी बाटे, बताओ हम नौकरी लगवा देब कौन कौन। चलो। ठीक है भैया। राम शंकर हमें रिजाइन मारे हैं। ठीक है। हाँ, हेलो। हाँ साहब, नमस्कार। अरे साहब, एक ठो मिट्टी होइ गई, वहीं आवा हन भाई। का? अरे नाहीं साहब, ऐसा ना करे, हमरे दू तीन ठो गेदहरा है साहब, एक ठो मेहरारू बाटे। नहीं, नहीं साहब, नहीं, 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 नहीं। का भवा? फोन रहा साहब के, लखनऊ से आवा रहा, बैंक छोड़ के आवा रहन, हमें सस्पेंस कइ दिहिन। कतनी तनख्वाह मिलत रही यार? 70,000 रुपया रही है दादा। तो तुहूँ 60-70 हजार रुपया लेके परेशान हो। अरे पहले इनके मिट्टी वाला कार्यक्रम देखो, तोहे 70-80 हजार के नौकरी हम देबे और 70 रुपया के दारू डेली देबे, तू परेशान ना हो। हेलो, हाँ बाबू, हाँ बाबू, अरे रुक जाओ, खाली 10 मिनट रुक जाओ, 10 मिनट। बाबू, अरे मोरे बाबू रहाई दियो, अरे ऐसा ना करो बाबू, अरे बाबू रहाई दियो। का भवा? अब दादा का बताई, 10 मिनट लेट का भएन और बाबू हमरे छोटके भइवा के बरतिया पठावत बाटे हमरे बदली। अच्छा, अच्छा, कौनो बात नहीं हो, अरे परेशान ना हो, तोहार चार पांच बियाह करउबे लल्लनटाप मेहरारू से बढ़िया। परेशान हो तो हम खुद चार पांच बियाह किहे हन, ठीक है? का भाई? जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर, महावीर विक्रम बजरंगी कुमति सुमति के संगी। गड़बड़ दादा, का भाई, तू सब काहे आवा हो? ई माला वाला कैसा है? कैसे? पिरात बा? हाँ दादा, हम ठीक हन। कहाँ हो बैंक मैनेजर? तू कस के सबेरे सबेरे सब ही? जिंदा हो तू? हाँ, हमें का भवा, हम तो ठीक है हन। हम के? गड़बड़ दादा भाई, 70 वाले हम जाने परसों हमें साथ के दारू पिए रहा। अरे अब ना कहा वो हम सब के होई, हम के होई? अरे दुल्हा, तू कहाँ यार? आज तो तोहार बारात जाए के रहा हो। लाओ हमार कोटवा निकारो, ब्लेजरवा जाई। का भाई सब? कुछु नहीं, तोहार मेहरारू सबका परेशान कइ दिहिस। कहिस कि तू मरि गया हो और गोहूँ वोहूँ काटे के बाटे। नाही, नाही, गोहूँ काटे के बा, लेकिन हम नाही। काटि गा तोहार गोहूँ, परेशान ना हो, चलो कहूँ से इनका बियाह हुआ हेरा जाए। आगे गड़बड़ दादा, नाटक कह रहा है। नाटक वाटक न कह रहा है, अतना केहू गलत काम नहीं करते। इनके वजह से हमारी नौकरी चल गई। का भवा ये हाड़ा सुधरियान है? तोहरन जाति भा है। ओए। अरे सब तोहरन जाति भा है। हम बाद में हमार बियाह कैंसिल करा दीन है। का हो सिक्योरिटी गार्ड? तोरे चक्कर में हमारे एटीएम चोरी का, नौकरी हमार चली गई। अरे यार, हमार कौन चक्कर यार? जाए तो दोबारा बुलाओ ना हमें। अरे बैठो, पानी वानी पी लियो भैया। पानी वानी धरे रहो, पानी वानी ना चाहिए। हो। चलो। पता नहीं काहे से वही आए, कैसे एकदम हाड़ा सुधरिया के चला गए, मुनु, मुनु, मुनु अरे फिर अउबा तो बतउबा का होत। देखियो हमार दिमाग, अगर हम दिमाग न लगाई ना तो तोहार गेहूं ऐसे पड़ा रह जात है। हफ्ता से तू बीमार रहो, लेकिन आज हम तुका मार के और गेहूं कटाए डालन सगरो। मानन कि सृष्टि औरतन के ऊपर ही टिकी बा। लाओ, अब गेहूं कटिन के बाद बढ़िया नरवहन तेल लगा के टहरहिन का है। राजेंद्र के बरतिया कैंसिले होइ गए, ओकरे भयो के बरतिया चला जाई। लाओ, ब्लेजर निकारो हमार तो, जूता होई तक थक नीचे ले आए। ठीक है। मुड़वारी सेंट रखा होई। लाओ, अब यही कहत भैया, अगर भगवान मेहरारू दिमागी दे दिन, जिंदगी संवर गए। अखले सौ का आँख फूटी बा, अपन बियाह नहीं करता है, पछताबो सरहू एक दिन। उनसे ज्यादा तो अब शेख पछतई हैं, जौन कमाए गा हैं बहराइच, बहराइच में कहूँ सेटिया लिए बस। लाओ जल्दी से।